सहिड़ा के पतवा बनौबै हो, बनौबै हो, अपनी सासू अम्मा कैसे खवौबै हो। सहिड़ा के पतवा बनौबै हो, बनौबै हो, अपनी सासू अम्मा कैसे खवौबै हो। ओए गजरी के हलवा बनौबै हो, बनौबै हो, अपने सासू अम्मा का अब की मनौबै हो। ए छोटका, तू चाहे अब की कुछ कइ लियो, पर सासू अम्मा तो हमहिन से खुश हुए वाली हुए। अरे, तू अपने सहिड़वा में का इमरती डारती हो? कोनो महंग चीज डारती हो? हमार हलवा कैसे कम बाटे? इतना स्वादिष्ट के रसीला रसीला बढ़िया हम मीठ मीठ हलवा बनाई थी तनी मेहनत से। कहती हो कि बूढ़ा इसे खुश सही ना होइहैं। अरे छोटकी, हमका लागत है कि टेस्टी तो हमार वाला बने, काहे कि सासू अम्मा का सहिड़ा का पकौड़ी बहुत नीक लागत है। और पहले सासू अम्मा पकौड़िया खाए के खुश हो जइहैं, तो हम कल आपन जेठनियन होरे ताई कुछ नवा आइटम बनाए के लेके आउबे। एक ताई हम पहलवे बताई दीती है, नहीं तो बाद में बेइज्जती हो जाए तो रोयू ना। बेइज्जती से डराए हमारे दुश्मन जैसे कि तू। ए दीदी, तू अपने आप का तीस मार खान ना समझो, नहीं तो ये तो जाने रहो कि अगर तू तीस मार खान हो तो हम तोसे ज्यादा ही होई। ई जौन तोहार बत्तीसे और बत्तीस दांत चमकत है ना, एक मौका में टूट जाएंगे सब, अब्बे होई गई हो ऐसे। चाहे कुछ कह लियो, आखिर में जीत हमरे न हुए वाली है। जब काल जेठनिया होरी सब बढ़िया बढ़िया आइटम खाए के राजी हो गई है ना, तो तुम्हार कौन औकात? कोई हमका बीरेंद्र से दूर कर दिए। औकात तो केहू के नहीं देखी जाती है। सासू अम्मा का हम खुश कर लेवे, देवरान जेठान का हम खुश कर लेवे। देखी तो के हमका आके रोकत है। जे जौन उखाड़ पाए उखाड़ ली। हाँ, जौन ई सहिना वहिना तो लपेट लपाट के बनावत है, ये तो का उतावा है कि ऐसे मार गाढ़ हम जुटियानी है। ए, चलो, चलो, आवत तो तुमका कुछ नहीं बनावे, पर तब तू बनावत या हो ना, हमका काहे केहू से कम समझत या हो? अरे, तू कम में बाटी, यही ताई सोची थी। हो छोटका, ई घर में एक ठो कहावत या है, कायदे में रहियो तो फायदे में रहियो। ए दीदी, तो हमारो बतिया सुन लियो। जिंदगी में हमरे जहरा घोल के जे केहू आग लगौबे रे, जिंदगी में हमरे जहरा घोल के जे केहू आग लगौबे रे। अब चार पलटा पसर जइबे, मम्मी मम्मी चिल्लइबे रे। हमहू तोहरे देह बानी जब माथा हमर फेरे रे, हमहू तोहरे देह बानी जब माथा हमर फेरे रे। करके झोंटा पटक दियबे, मम्मी मम्मी चिल्लइबे रे। जिंदगी में हमरे जहर घोल के जे केहू आग लगौबे रे। दीदी हे, जान जाओ ई बात, मारब अब्बे तोहार मुँह सुआए आए। बहुत बोली आवती है तुहरे। दीदी हो, गीत गाए के हमका न सुनाओ। ए, हथवा में पलटा बाटे, पलटा, पलटा देबे तुका दुई चार पलटा मार मार के। अच्छा छुनरी, आई की बिटिया हो रही हो। हमार घर होए घर, ना कि चिड़िया घर, जानू। कुकुरी बिलरियन की तरह कुकु कुकु करे हो दोनों जनी। देखो सासू अम्मा, हमार कोनो गलती नाई हुए। ये बड़की दीदी न हमका गाय गाय सुनावत रहे। तो तोहरे ताई इतना स्वादिष्ट स्वादिष्ट हलवा बनाई दिया है। अम्मी जी, मेरी इसमें कोई गलती नहीं है, शुरुआत यही करी नहीं रही जो ना पहले गीत गाय के सुनावत रहे। नहीं अम्मा, ये ऐसा नहीं, ये हम कोनो गलती नहीं की। मम्मा, मम्मा का लगाई के रखे हुए? अरे लोगन के मम्मी जी के हुए, मम्मी जी के हुए। मैं दोबारा मम्मी जी, मम्मी जी ना बोले। बताइए हमका तो का कहा? हाँ मम्मी जी बताइए, हम आपको क्या कहें? हमका दुश्मन कहा, दुश्मन। मम्मी जी दुश्मन? मैं आपको एनिमी कहूँ, एनिमी? नहीं, नहीं सासू अम्मा, हम तोका दुश्मन कैसे कह सकी थे? हे सासू अम्मा, हम तोका दुश्मन कैसे बुलाई थे, सकी थे? तू हमरे मर्दे के माई हो। एनिमी का होत, पेनिमी का होत, ये हम नहीं जानी थे। बता दिए दुश्मन बुलाए दुश्मन। कि तोहरे लोगन के हुआ हमका कोनो चैन चैन मिली ना, और ना हम तोका सबका चैन दिए दिए भैया। लोगन का हम अपने घर में न टिके दिए भाई। अब बात के एक बात, चाहे तो हमका एनिमी कहो, चाहे पेनिमी कहो, पर तोका भतार काटिन होरिन का हम अपने घर में न टिके दिए भाई। दोनों जने के नाते हमार गौना में बहुत इज्जत उछली है। जाओ, यही कढ़ाइया में दोनों जने का तेल में डाल के तले दिया भी जान जाओ। अरे का होई गवा सासू अम्मा, का होई गवा, काहे इतना भड़कतिया है? का होई गो, का होई गो, पतोहिया का बताई अब तुमका? भतार कटिनिया जब से आई है तब से पूरे गांव में हमारी इज्जत उछाल के धरी है। से खुदे खाती ना हमका खाए दिए थी भतार काट। हमका महतारी कहा तो केहू मम्मी जी कहा। हमारी इज्जत पे कोनो दाग पड़ा तो पतोह रानी बताई दिया है कि इनका लोगन का हम आबाद तो ना रह दिया। अरे सासू अम्मा, किंचा मामला किंचा तनी गंभीरता से लियो, काहे कि केहू का पता ना लागे। ये तो कोई बात नहीं हुई सिस्टर, हम तो तुम्हारे देवर की पत्नियां हैं, वाइफ हैं, हम कैसे कैसे चली जाएं? तो बहुत गलत करती है। चल भतार काटी, तू आवे लागिस कि हम गलत बोलती है या सही बोलती है। बहुत इंग्लिश झांटती है, बहुत इंग्लिश झारती है। तो का चाहती है कि हम इंग्लिश बोली? अरे जान ले कि हमरे घर में इंग्लिश इंग्लिश नाहीं बोली जात है। अने रहो जतनी हदिया है, हद पार न किहो, नहीं जान लिहो कि घर में तोहार बसर न होई। तो सब ही भतार काटो जानत रहियो कि हमरे घर में अतना परिवार है। घर भरे में जतने शादी बियाह भवा है, सब उनके पसंद के हुआ है। सब ही कस के सोच लियो कि बिरिंदर तुमका सबका पसंद कर लिया है। तरफ से हमारे अगर छोटो भैया होते छोटकन, तो हो जाते एक दाईं की दाईं। बिरिंदर से ना बैठी ना, ये गलती करे को कोशिश ना करी। लोगन के बोरिया बिस्तर जल्दी से जल्दी पैक हो जाई। अब तो टाटा बाय बाय करे के परी बहिनी, अब तो टाटा बाय बाय करे के परी बहिनी। अरे हे हमार सासू अम्मा, ऐसे ना बोलो हे हमार अम्मा। चुप चुप, फिर से बोले लागे तो फिर से बोले लागे। अरे हे सासू अम्मा, ऐसे ना कहो, हम तोरे बेटा के मेहरारू होई और बियाह भवा हमरे महतारी के सामने। कहाँ है तोहार अम्मा? तोहरे अम्मा के किंचा बलाइन देती तो किंचा निपट लिए तो उन्हों से हिसाब बाकी है। ये हमार सासू अम्मा, आज के तोहार टेम्परेचर इतना गरम करे बाटी। और कौनो ही पतोहिया चटकीली, चटकीलिया भतार कटनिया हमका रस्ता में मिली रही, जेका ना अपने घर के परिवार के कुछ पता रहत, पर दूसरे घर परिवार के पता रहत। हमका रस्ता में रोक के पूछत रही कि जौन दुइ ठो बिटिनी आई हैं, वे कहाँ से आई हुई? कहो चाची, कहो चाची, ते ऐसे करत रही। ना बिटिनिया के हुए, कहूँ बिरेंद्र के मेहरारू तो नाहीं हुए? हम उनका कह दिया कि ये चटकीलिया, कायदे में रहियो तो फायदे में रहियो, हमरे घर के ज्यादा जानकारी ना लिया। जानत नहीं ना हमरे पतोहियन का, मिलके सब काट दिया है तो का काम। हमरे रामा, अरे हमका भगवान बचावे ई मुसीबत से, कि तो हद पार कर गए। माँ जी, कहाँ चली जाती हो? किंचा हलवा तो चीख के जाओ माँ जी। इन दोनों जनी एक दूसरे का चीखो चिखाओ, माँ जी न चिखिए न देखिए। ए बहिनी लोगन, हमरे घर के मनई अलग टाइप के हुए, जतनी जल्दी हो सके तो दोनों जनी आपन बोरिया बिस्तर बांध ली जाओ, हमारे घर छोड़ के बच्चा लोग चली जाओ। अरे ललकनी चल, दिमाग बुद्धि हुए तो चली जाइए दोनों जनी, नहीं तो चार जूता जा पाई तो जाबे करी है। ना एक दिन जाए तो है, चाहे आज जाए चाहे काल चली जाए। अरे दादा रे दादा, ई घर के मनइवा तो हमार कौनो इज्जतिये नहीं करत है। बताई हमरे दादा रे दादा। आग लगे ऐसे घर को और आग लगे ऐसे घर के आदमी को। ऐसे घर के मनइन का ना चुल्लू भर पानी में डूब मरे के चाही।